एतना मेहनत से दूसरे गाँव आके गन्ना चोराए गए, अब कुल मिली रहिया में देखिहैं त मंगिहैं एक ठो दे दा, एक ठो दे दा। अब भतार काटी ललको के देखो केतनी हरामिनिया, बहाना मार लिहस कि बुखार धरे बा। आइस नहीं कि एतना लंबे जाए के पड़ी, गन्ना चोरा के लाए के है त चलो चोरा के लेबे करिहैं, इन्हें पचे त मांग लिहा जाए एक ठो। यही मारे आइस नहीं हरामजादी। जिज्जी, अब इहे जान लो कि ललका अइहैं जो हमरे लगे गन्ना मांगे त कहि देब जाओ काट लो, गरज होए त। ए जिज्जी, एक ठो बात जान लो, खाली ललका जिज्जी से ही डर नाहीं है। अरे, अपने गाँव में तो गन्नवा भय नाहीं बाटे, अब गाँव में जे पहुँचबू तो लगिहैं सब कहे कि एक ठो गन्नवा लाओ दे दो, कहाँ से लावत हो, एक ठो लाओ हमहू के दे दो। हाँ, ई तो सही बात है। अब चार मनई देखिहैं तो कहिहैं लाओ दू ठो हमें दे दो, दू ठो हमें दे दो। हाँ, तो कह देवा जाए कि जा चोरा लो, जहाँ से हमरे लोग चोरा के लावत हैं। अच्छा, तू बड़ी होशियार हो, कह देबू जा चोरा लो। अब कोनो मिला धरा जइहैं, पुलिस दरोगा आ जइहैं, नाम आ जाई बड़की जिज्जी के कि बड़की जिज्जी हाथ लगाए रही पहली पहर। ए जिज्जी, फिकर ना करो, टेंशनाओ ना तू। एक ठो हम आइडिया बतावत हई, ऐसन करो ना कि चलो बाहरे में, बाहरे में बगिया बगिया निकल चलो जा अपने घर आकर। नाहीं तो सही बात है, चार मनई अब देखिहैं तो कहिहैं लाओ दू ठो हमें दे दो, दू ठो हमें दे दो, पुजवा के नाम पे तो देवे का पड़ी। हाँ, सही उपाय बतावत हई दखिनहा। हाँ, एकदम सही दखिनहा आइडिया बतावत हई, एकदम सही आइडिया। आज पहली बार हमरे आइडिया से तोहे सभे कहो कि हाँ, इहो आइडिया सही है। नाहीं तो दादा हर घरिये दो देत हो तोहे सभे। हे दखिनहिया, हउ देख, बेचन भैया कान कैसे नहरिया किनारवा खड़े होके बतियात हैं। जरूर ललकी भेजे होई कि गए हैं सभी जनी चोराए, जा दू ठो वहीं से मांग लेव। कहूँ ओनहु न मांग लो दादा दू ठो। मंगिहैं तो कह दियो जिज्जी जा तूर लो। ठीक है दखिनहा, कह देब कि जा चोर लो, लेकिन कह देबे कि भैया गाँव भरे से केहू से बताओ ना कि हमें सब चोरा के ले जाती हैं, ना तो गाँव भर पहुँच जाई मांगे के। अच्छा हे जिज्जी, गन्नवा कहाँ धरे बा? हे मोरी मैया, इहो ना जानती है कि घर के अंगना में खड़िया देवे के पाँच कोने। ओकरे बाद ई पछिलरा कूट के दलीदर पीटे के है। हर सलिए त्योहार भुला ली, ना जानी कौन धुन में रहत ही। हे चटकीला जिज्जी, बात ना समझते तो हर बाती में कूदा ना करो, हाँ। हम तो ई कहत है जिज्जी कि ई चोरी वाला मलवा ले जाके पहले धरब कहाँ? तोहरे घरे धरी कि अपने घरे धरी कि चटकीला जिज्जी के धरी, कहाँ धराई? ई तो हमहू जानत है दादा कि घर के अंगना में पाँच ठो कोने ठरिया देवे के, पछिलरा के दलीदर पीटा जात है। हर घड़ी सभे जने हमार उड़ाइबे करत हैं कि ये कुछ ना जानती, कुछ त्योहार ना जानती। हे जिज्जी, हवा आवत हन बेचन भैया। हे बाऊ, फुरे ललकी एन्ने भेजे रहे, पता सहित कि जाओ वही खेते में मिलिहैं और वहीं से जाके गन्ना ले आयो। मंगही नहीं आवत हन तो का देखे आवत हन? अच्छा आवे दो। का हो भौजी लोग, अकेले अकेले चली आओ, हमें ना बुलायू? आओ भैया। हे जिज्जी हे, कह दो कि तोहरे मेहरारू के तो बोलाए रहन, बोखराइन हन तो का करा जाए? भौजी, पाँच ठो हमहू के चाही कोना में ठड़ियावे के, कहिन है कि जाओ वहीं जिज्जी लोग से मांग लियो पाँच ठो। हाँ, हाँ, तो हम जानते रहन। का कुछ कहू हो का भौजी? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। कहो भौजी लोग, ललका बीमार है तो एको टोक नाहीं कहू कि चलो बेचन भैया तुहीं चले चलो सथवा। ए बाऊ, का करी, सोचन कि बोला लेई, ललका बीमार है, तोही के बोला लेई। लेकिन दादा इहे सोचन कि अब ललकी कहे कि हमरे मर्दे के ले जात हन काम कराए के। हाँ हो बेचन भैया, सही कहत हैं जिज्जी, तोहरे मेहरारू इहे कहत हन कि कमो कराए के होत है, तब सबे जनी एन्हे हेरत हियो। जाओ भौजी लोग, कह देव करो, समझा देते हैं हम बदवा में। अब इन बेमराइन हैं, नहीं तो तोहरे सभे के संगरे यहीं मिलती बा। हाँ बाऊ, बतिया तो तू सही कहत हो। लेकिन बाऊ कुछ हो, वह तुहे कोनो काम नहीं करे देती। हाँ देखो, काम कर करके घरे मर जाती हैं और ये कहती हैं कि कोनो काम नहीं करे देती। के का भौजी वे काम नहीं करे देती? अरे तुहे और के के? हमरे लोग के जो कोनो काम रहे तब कह दी कि भैया तनी सुन लेओ, तब पहले सुन लेत रहा जब ब्याह नाई भय रहा, अब नाई सुनते हो। हो, हम तो जानी हमार बड़ाई होत रहा। भौजी लोग का करे के परेशान भयो, हम्मे और बनवारी भैया के कह देव रहतू तो हमें लोग आके काट ले गए रहत, तोहरे लोग के हाथ होत छिलाई गए होई, छरछरात होई। जा भैया, कहे रहे कि जैसे तबकी बेचन भैया के लेके चले गए रहे, छठिया में लेके काट के आए रहे गन्नवा, वैसे लेके चले जाओ, जाओ गन्नवा काट के ले ले आयो। तो कहत है कि मोटकी तोहरे त्योहारे में हरदम ढोंगवा रहत है, हरदम गन्नवा कटाइबे। अरे भैया, और तो कहे लगन कि कौन देवी देवता गन्ना चूहत हन, तनी नाव तो बताओ। हमने हरदम ये का बताई कि गन्ना के घोड़ी से दलिद्दर खदेरा जात है। अरे यह कुल सुने मारे तो बतिया खोदन है भौजी, तोहरे लोग के बात सुन के बड़ा मजा आवत है। हैं, अपने दुल्हन के तुहे बतिया सुन के नहीं मजा आवत? हैं, हमरे लोग के हर घड़ी मजा ले लें। हाँ, तब का? अरे भौजी लोग, तोहरे लोग का सोचत हो कि ललका बच जात है? नाही, ललको के मजा लेत हई हम। तब भौजी गन्ना के घोड़िया से दलिद्दरवा के देख देख के पिटबू, आके बताई का के आए हैं हम। ओकरे बाद एक घरा से दलिद्रता मिट जाई। आ दलिद्रवा कौने रूप में आवत है? मनई उनई के रूप में आवत है का? हम तो बाऊ ई बात आज तक नहीं जान पाइन। काहे बाऊ, छोट रहा होबो तो तोहरे अम्मा बताए रहे होइहैं ई कुल कहानी। अम्मो ये तोहरे लोग के निहाइन कहेलिन, दलिद्दर पीटब पछिलहरा के, दलिद्दर पीटब। छोट छोट रही तो यह जानी कि दलिद्रवा आगो आगो भागत है और तोहरे सबे पीछे पीछे दौड़ा दौड़ा पीटत है। और का, कोनो अपने अँखवा से देख पाइत है? अगवा भागत हुई, आ पिछवा पिछवा हमरे सब खदेरत है। बाकी त अँखिया से नाई देखात, अन्हरवो तो रहत है। ई कुल एक ठो भ्रम है और कुछ है नहीं, भ्रम है केवल। हो देखो भैया बहिनी लोग, अच्छा नहीं दलिद्रवा के पीछे पीछे खदेरे तो अगवा अगवा भागत है। बाकी त अँखिया से हमरे लोग दलिद्रवा के नहीं देख पावत हो, आ दलिद्रवा हमरे लोग के देखत हो, यही से भागत हो कि आवत ही डंडा लेके पीटे। हाँ, हाँ, जीजी सही कहत हई। यही से तो बनवारी भैया नाई आइन गनवा वनवा तूरे। हाँ, वही में के तो तुहू हो, लेकिन मेहरारू के डर के मारे आवे के पड़ा तूरे। ऐसे हमरहू एक जनी हनी कुल नाई मानता। ऐसे एक दाई हम बम्बई रहन, त दलिद्रवा पीटे भुला गए रहन, त यहाँ से बूढ़ा फोन लगाइन, पूछिन कि कलिया दलिद्रवा पीटे भगाए रहे कि नाई। मारे डर के कह दे रहन बेचन भैया कि हाँ, हाँ, पीटेन, पीटेन। त माने भौजी, वह सलिया दलिद्रवा नाई खेदे रही हो, त वह हिसाब से सलिया भर आटा रहा कि नाई आटा रहा? अरे दादा, ई कुल अब नाई होश है, तंगी त हर सलिया रहत है, चाहे दलिद्दर खेदो, चाहे ना खेदो, कुछ ना कुछ तंगी तो लगा रहत है। अरे दादा, तू एक साल दलिद्दर पीटे के भुला गए रही हो। दादा, यह मेर शहर में नाई रहे के चाही कि आपन तीज त्योहार भुला जाए। अरे दादा, बाती बाती में हमरे मुँह से बेचन भैया से निकल गए, आ देखत जा तोहरे सभे बूढ़ा से ना बताई कुल। अरे दादा, जब तुहे इतना डर है तो छुपाए रहती हो, जैसे आज तक कुल छुपाए रही हो। चटकीला, नाई जानतू, यह कुल का हिसाब होत है, कुल का संती। एको सलिया कहियो आटी नाही, जन दलिद्दरो नाई खेदे है एक सलिया। हाँ भौजी, सही कहियो, एक सलिया हिसाब होई। जीजी, चलो अब घरे, आ नहीं तो तोहरे लोग सब तैयार हो तो खड़ी रहो, हम चलत हैं घरे, हमरे बड़ा काम है। हाँ जीजी, चलो, दखिनहा का कहल कोनो गलत काम नहीं है, बड़ा काम है घरे। सही बात है बहनी, बाती बाती में भुला गए, बड़ा काम है घरे। हे बेचन भैया, बाबू तुहें दुई ठो काम हो चाहे छह ठो काम हो, अपन काट लेओ। गाँव घरे में ना कह केहू से कहे जाओ कि चोरा के लावत ही दूसरे गाँव से। नहीं, हमरे नाम आ जाई भैया, गौवा भर यहीं टूट पड़ी है तो पुलिस दरोगा आई है तो हमरे नाम आ जाई। ए, नाई बतइबे भौजी, काहे डरावत हो?